हमारा कहे के मतलब भैया, इनके मुँह ना सुने चाहत है, कितना पढ़े हैं? ए तो पचवा फेल है, वह प्राइमरी में खिचड़ी खाए जात रहन बस। घास बड़ी हुई है बेहनी में, अब की सहरात ना आई है। अरे राम रे, गर्मी बहुत तेज है। और भैया? हाँ भैया। का हाल ये है? बढ़िया है सब राजू, नहीं के ई बेहन उचारत ही। के था बीने? अरे यार, लगावे बिना खेत बनाई ही और के था बिना। का करबे लगाई के? आय? हाँ। अरे यार, चाउर पैदा होए, धान। और पैदा के का करबे धनवा? अरे यार, खावा जाए और का होए? खाए का करबे? अरे यार, गजब मनई है, खाए के मनई जियत है ना, और का होए? जी के का करबे तू? ये यार, एकदम पगला है का तू, आए के सवेरे सवेरे खोपड़ी खराब करता है हमारे। खोपड़ी कहीं खराब होत है? एक बात बताई, हमका भुकवाया जिन, गर्मी में वैसे मूड खराब है, बता देते नहीं, एक आठ रापट मार देबे, हेराई जाबे। काहे बिना मरबे? यार, तू कहाँ से आ गया जौन आटे हमका एकदम यहाँ से? घरे से। अब चले जाए या फिर घरे, इहो बता देते हैं। काहे बिना जाई? ए यार, तू हियाँ हमका भुकवाबे बैठ के फिर? कहाँ भुकवावत है? हमार दिमाग ना खराब करे, नहीं मारू देब भाई, एक हाथ हाथ ना तो हो जाबे सही। काहे सही हो जाब? तो का करे आए बाटे, काम बताओ, बताई। काहे बताई? तो हियाँ से चला जाए, नहीं फिर अब खोपड़ी न सनकाया हमार, बता देते ही। ऐसे तो घास यह है, सहरात ना बा, वैसन बेहन। काहे ना सहरात यह है? आ जौन घसिया बा, ही ना सहरात। घसिया काहे बिना बा? ले यार, तू छीट दे रहा, उहे आ जाम गया है। हम काहे बिना छीटब तोरे खेते में? हाथ हियाँ से चला जाए, अब दिमाग ना खराब करे, नहीं धई देबे खाद। हमहू धई देब। ले, ले। कहाँ तक होत में हो जाया? ना जाबे, काहे मारे? तू जात हा कि नहीं? हमरे खेते में उहे गोंडई करता हा तू? हम तोहका बोलावा आ रहे हैं। केथा बिना? समोसा खाए बिना। हाँ, चला, ये पहले ना बता पाया है। हम ना लियाई जाब अब, मारे आ तू काहे पहले? हाथ भागी जाए, नहीं भाई, कचरबो करब और। हमहू कचरब। भाग यहाँ से। ना जाब। दिन जाते नहीं, ये घाम में सड़ते नहीं। अरे चलो तो, नहीं तो वहीं फिर दिमाग खराब करता है। आज ये सारे पता ना कहाँ जीव भी आवे। कहो भाई। हाँ भैया। सब गोड़ा थे ना यार, आगे में जाते हैं तो पीछे में कैसे जाता है? यार का भैया, आगे कति गोड़ा, पीछे कति? अच्छा खात है कि मोहित खात है, का को खात है? ज्यादा ना बोला हम तो, मतलब कि तू यार पीछे में गोड़त जाता है ना, एक हम कहत है। कहाँ पीछे गोड़ भैया, आगे कति गोड़त है? देखे तो दुई फरुआ मारत जात रहे ऐसे। तो भैया यार, ये मतलब जैसे ना गोड़े नहीं हुए अटे। केथा बिना खेतो बनाया है? धान लगावे बरे भैया। धनवा केथा बिना लगौबे? यार धनवा लगो बाड़े त खाबे। अरे खाक का करबे फिर? यार खाए का करा जात है? का भूखे मरे क्या है? उहे पूछत है का करबे? यार अजीब आदमी है तू यार। अजीब ना यही। यार दिमाग ना खराब कर, जा यार तू चला जा बस। तोरे दिमाग हुआ है? अरे, का भा? ये बैठ के बात ही काहे करता है? कुछ ना, धान लगावत हन, उहे पूछत है केथा बिना धान लगावत हन। काहे बरे धान लागत है? तो पता नहीं ना? केथा बिना? खाए बरे ना लागत? हाँ, भात खावा जात ना। तू हियाँ का करत बाड़ी? घरे ना चल सकता, तहीं नहा धोए के मनई होई है। ए, मनई होई का होए? मतलब ऐसे सजे रहे माले छोनी ना? हाँ, नहीं। हाँ, वैसे रहबे करबे तू। उ काम करता है कि ये बरबरवावत है का? तो करते ना, इनका हम का करते ही, रोकत तो का ही? कौनो काम है ना? कौन काम बा? चल के नहाए धोए ले, तो देखे आई हैं। का करे देखे आई हैं हमका? अरे तोहार शादी होए। शादी होए? हाँ। केथा बिना? तोहका भी बताई केथा बरे? शादी केथा बरे होत है? अब ना जानित ना। रड़ुए रहबे इसे ते? रह ले, ओमन का, रहम का जाता है। तोहका वैसे कोनो लड़की पसंद न करिए। चला देखे पसंद के लिए ठीक है, नहीं तो ऐसे रहा। चला। ये एक ठे और है, देख ले बस। जय राम भैया। जय राम। बैठे। कहाँ, एहपा बैठी कि एहपा? अरे यहीं बैठ गया। बैठा। जय राम। और बताओ, सब बढ़िया है? बढ़िया है एकदम। कहाँ है लड़को, बुलावा फिर। कहो। का करता है? आओ बैठा, आई है तो हुआँ अंदर बैठा, तू अंडा देता है। का बा? का कहा? हाँ? का कहा? जो निकलत ना 1 घंटा, वो का अंडा देता है अंदर। वहूँ चलो तो घूम के बैठ गया। अरे यार। ये नहीं, ये देख ले। का देख ली, पहिले रोबात है यार, हमूर चला कहत है। ये सब का करे आए हैं? तोका देखे आए हैं भाई। देख के का करी हैं? शादी ना करे गया तोका? एक चूड़ी के कहा का थोड़ा? एक ना, दुई। अरे यार, कैसे बात करता है यार, लड़किया बहुत सुंदर लागत है। देखा नहीं सुंदर है, देखा तो कैसे बोलत है। हाँ, अब पानी पिए के ना लाए है। पानी पी के का करिए ये सब? का भैया? हैं? का करत है? का होए पानी पी के? पी के ना आया घरे से? तू का करत है, पूछत है। अच्छा, हम का करी थे? हाँ। का करी थे? खेते में कोन ओन गोड़ी थी ये? बस पढ़ाई लिखाई ना करते। का होए पढ़ लिख के? हम बताई का करत, लागत तो हमका जैसे नचनिया है। बरवा के हिसाब से। नचनिया ना यार, फैशन आटे आजकल। अरे ना यार, अब ई का करता तू? अरे यार, इनका देखे आवा गा है यार, तो कैसे बर्ताव करता है? अरे, जोन कहा था, सही सही बतावा, जोन पूछा है। हाँ, सही सही। पढ़े ओढ़े यहाँ? सही सही। यार, कैसे आदमी यहाँ यार? वैसा ठीक है हो, जेके बिना देखे आवा गा है। हाँ, उ तो सही है। उ तो एनहू ज्यादा पागल है यार। ऐसना कहे के चाही, सही है। हाँ यार, सही है। तो भैया, हमारा कहे के मतलब भैया, इनके मुँह ना सुने चाहत है, कितना पढ़े हैं। ये तो पचवा फेल है, वह प्राइमरी में खिचड़ी खाए जात रहन बस। ई बताओ भैया, हैं? कि खेत कितना है तोहरे पास? खेत तो बहुत है यार, चारों कइती है गाँव के, जाए जितना देखते नहीं। अरे तो हाँ पूछत है, चारों कइती सब ना पूछत है, तू बोवत जोतत है। तो ओका तू ही न बता सकत है यार। तू ना बता सकता, 1 बीघा है? 1 बीघा है हो। 1 बीघा? हाँ। अच्छा, ये बतावा, कै भाई है? चार। चार भाई। तब तो यार फिर रिश्ता सही नाहीं बा। ना सही। काहे? अरे यार, चार भाई यहाँ, जमीन यहाँ 1 बीघा है, ओमा कितना कितना मिलबई करे यार। ओमा वो धनिया पुदीना बो सकत ही बस। बस। अरे 5-5 बिस्सा तब मिले, 5 चौक 20। भैया, 5 बिस्सा में गुजारा ना होए, 52 बीघा में रहे वाली लड़की यार, तू यार 5 बिस्सा में यार कैसे गुजारा देवाए देबे? घर में ना रहती का होए? घरा जौन बना है, 52 बीघा में बना बा। तो इन का तो 52 बीघा में रहत ही। हाँ, तो 52 बीघा के अंदर रहबे करत ही। 52 बीघा मतलब मोट होए बहुत, 52 बीघा मोट होंगे ना। अरे फालतू ना बोला यार, चला यार, रिश्ता पिश्ता नहीं करे के आई। वैसे ठीक ना है, एक बात पहले आदमी पानी सानी पियावत है। और का? हाँ, पानी पिए के मुँह लागत है। यह होता कुछ आगू बात हो। आए बैठ ये वैसे पानी पिए के ना ला सकते तू। तू तो ला सकत है, इतनी देर से बैठा है, ये लखता है। मतलब हम लखत है यहाँ? तोरे बहुत बोलाऊ सहूर है, हमें बे। तो जौन पता है, उहे तो बोलब। आप बियाह कइ ले, जैसे मन का हेर के हम ना करब। बियाह ना करब, ऐसे रहब हम।